यार, भगवती सिंह का जाना है यार, ब्लॉक प्रमुख के बारे में यार, वो खड़ा है। यार, बहुत खियावत पियावत हन उनहू। छेदी पांड़े के साथे तू आवा, बताई तू। वो तो हमका बहुत चिरकुट जनात हन यार। चुप रहता है यार तू यार। दुकान कैसे उनके साथे यार, तू आवा हमरे साथे बताई। मतलब जितना कही उतना माना, नहीं मजा नहीं, जान ले ब्लॉक प्रमुख के विषय में घरे में विवाद होई, एक चीज जान ले। विवाद का, मारा होई, मार कर ले। मतलब मार करबे? और का? जीत जइहे छेदी पांड़े, तोका हम देखाउब, तोका हम ना अलग कइ दिन बताया तू। तू देख ले के जीते। छेदी पांड़े जीतिहैं। कुछ ना जीतिहैं, तू देख ले, मोछ ऐंठता है ना का तो। अरे मोछ ना है तो का मतलब है, जौन हाथ छोड़े उहे ऐंठब का, तो अब की देख ले, हमरे भगवती सिंह जीतिहैं। अरे भगवती, तुहू बतावत है। इतना पैसा खर्चा करता है, देखिए। तो देखत है, बैठ उहे चाय की दुकानी पे सब बैठे रहन, के कहा चाय चाय पिया दे, क्यों पियाए नो है? देखत रहे तोरे उनका, हम ब्लॉक प्रमुख खड़ा हो जौन हो। वो नहीं कहा बहुत खर्चा करत हैं। अरे यार, काहे ना खर्चा करता है यार? कुछ ना करते हैं। बता, बता तू। देखिए, अबकी जीतिहैं वो नहीं। अरे यार, 50 तो बीडीसी हमरे आ गया है काबू में। वो सब बदल जइहैं, जहाँ रातों रात पैसा फेंके ना भगवती सिंह हमरे, सब आ कुछ ना, कुछ ना, सब यार पक्का ठोस सबूत के साथ तो हमरे 50 जहाँ बीडीसी साथ है। पैसा सब बिक जइहैं, देखिए तू, रातों रात सब खरीद लेब। तोहरे कै बीडीसी यहाँ, हमका ये बता दे जानी। हमरे पास एको न हो, लेकिन सब पैसा से खरीद लेब हम। कुछ ना खरीद लेबे तू। चला बता दे, देख ले है। हट। मेरे साहेब फोन करता है, रुको आप। हाँ साहेब, ठीक है, हम निकलत है, जल्दी आवत है। अरे वो, हाँ, हम आवत है, जाओ, तुरंत आवत है। निकले, घूमा तू बस। जा तू आपन देखा। अरे जा तू आपन। देखा, जा। बहुत चला। अरे साहेब, पक्कू से देखा कि मोड़ आया है यार, कच्ची, ऐसे मोड़ यह देखा, तिकोने ऐसे मुड़ते ना, ऐसे घच्चत है। हाँ, पहुँचे? हाँ यार, तोहरे बगलिए पहुँच गए। कहाँ पहुँचे यार? अरे पिछवा देखबे। यह बात है। हाँ, साहेब नमस्ते। हाँ, फोन करे है। और बताओ, काहे के फोनवा तू तबहीं ना उठावत रहे जब हम फोन अरे यार, वही भगवत बांस हो गया है, भगवती सिंह के साथे चला गया यार, जो हम ब्लॉक प्रमुख खड़ा है वो। हम कहते हैं, हमरे साथे यार, छेदी पांड़े साथे। तू है दुनिया के बांस होइला हमारे को। अच्छा, तो उनका हम देख लेब ना, बस ये। अब कैसे नहीं यार, गड़िया तू पैदल आवत, हमरे ना समझ में मिलता है। आवत रहे, रस्तवा में तेल नाहीं मिले। डिग्गिया तो तेलवा यार रखे रहे है। अरे तू इमरजेंसी में ना है ना, वहीं बीडीसी पकड़े में ना लागे ना, तो फिर वहीं वो तेलवा फिर डाला फिर। हाँ। तो ओकरे बाद वो इमरजेंसी में चले के रखे। यार कहा तही साहेब, अपने बहकरक बहुत तगड़े हम ताव दे दीन यार, जो उनके भगवती सिंह के साथे है। अच्छा। हम कहे यार मौसम ताव दे, हम कहे 50 बीडीसी मेरे साथे आई है नहीं से ने। लेकिन साहेब अपने साथे तो एको बीडीसी अभी ना भएन। आज आ जइहैं ना। आज ये पैसवा निकला। गए रहे, एटीएम गए रहे यार। हाँ। और जैसे हम कार्डवा डाए है एटीएम में, हाँ। वैसे साला बिजलिए चली गई। अरे तो यार जनरेटर बगल ये हुई रहा ना, चालू कराए होते। अरे जनरेटरो में तेल खतम होइ गए रहन है। तेल खतम रहा तो हमरो तोहार खेलो खतम होइ जाए, ऐसे रहे तो फिर। अरे ऐसे जिन करा जाना अखिलेश, तोसे एक बात बताई। हाँ। हम कहत रहे, हाँ। तोरे जौन घर के पिछोर है, हाँ। 3 बीघा रहन है। हाँ, बंजरे तो है, उ सब पड़ी हुई है। अब पड़ी है ना बंजर। हाँ। हम ये कहत रहे कि तू का ये बेच देता है, जैसे हम मतलब बेच के हमका पैसा दे देता है, जैसे हम ब्लॉक प्रमुख ही जीतब ना, वैसे तोका हम 6 बीघा लिखवा दी। साहेब कही एक बात गोसाई जी, तोहार ब्लॉक प्रमुखिया जाए लुआठे पे, लेकिन हम अपन खेत न बेचब। वही तो खेत बचा, वही खेत हम बताए कि हमार भाई, हम पाँच भाई, हमार कौनो तरह तीन बार भाई बियाह होइ गया बा। तो तोका हम 3 से 6 बीघा दे देब ना। अरे भाई, अब जीते के बाद पता ना साहेब के देखत है, के मिलत है। ब्लॉक प्रमुखी का है, हमार तेल लगावत है, बिना हमार पहचान है एरिया में पूरा। अब पता चला तू जीत गया तो भाई, एक, दुई, तीन होइ गया, हम तोरे पीछे पीछे साहेब, हमार खेतवा के या भाई तू। अरे हम ब्लॉक प्रमुख एस कहबे तू तो। चल, अब फिर हम कौनो इंतजाम करते हैं। अच्छा, चलता है, बीडीसी तो अपने पास आना है, ओका आज लेके चले क्या है ना? ए, ठीक है, चला साहेब, ऐसे चला हम, तू चला, बैठ गया। चला। कौन चली? चला, पहले ही कौनो उधर चला, शिवराजपुर चला, शिवराजपुर। अच्छा। गढ़वारा बगली। चला, चला। चलो। का हो लल्लू, का करत है हियाँ? ये निरावत रहे साहेब, कहाँ घूमत है? अरे यार, तोका पता ना, ना हमार आखिरी दिन अटे। काहे के मारे के धमकी दे दीस का? नाही यार, ब्लॉक प्रमुखिया के चुनाव ना बाटे। अच्छा, हाँ। चलक ना, ना बीडीसी उडीसी हेरे के। चला ठीक है, पैसो के जुगाड़ भा? पैसो का खेत बेचे ही, अबे देहन ना बा, पैसो देख कहे बाटे। अहे, 420 का ना दिस तो का करबे, ऐसे तू लटक जाबे। अरे लटक कैसे जाबे यार, पैसा ना दे, चुनाव हार जाब की। वही भरोसे तो लड़ा ही चुनाव, खेत बेच डारे ओकरे चक्कर में सारे के। अरे कौनो तौगड़ मनई होए तो होई गया, तू पाए चुके है। 1.5 बीघा के चक्कर में हमार बियाह तय भरान खेत बेच दे, बियाह न होए। अरे यार, हम का कहती, मान ले ना पाए पैसा तो ना दे, मान ले। चल के हाथ गोड़ जोड़ पकड़ब, कैसे ना देइहैं? हमार नाम महा का जानते हैं? जानते हैं। का? नमो तो है ध्यान से ना उतर गया है यार। अरे यार, तू हमरे साथे है। हमार नाम है भगवती सिंह। हाँ, भगवती सिंह। तू हमरे साथे है, हमार नाम ना जानता, कहा था, चला बीडीसी हेरे क्या है, चुनाव है जानता है। चला ठीक है, लेकिन ऐसे पैदल ही आवता है। पैदल कहाँ, दो चक्का से आए, एक बताए तो रहे, एक चक्का, दो चक्का, दो चक्का से आए। तो मेहररुओ के लिए आए होते, चार चक्का हो गया। चला, जौन कहा थे, ओका करा, बकवास ना करा ढेर की, चला हो, चली। चला, चलते, लेकिन आज उनहु से यार बहस होई गई हमरे भाई के, सुबह रही। का, उनसे का बहस होई गई? अरे मारता वो दे लागन हमरे, इतना पैसा खर्चा करता है। हाँ। छेदी जौन पाड़े हैं उनके। अच्छा, उन्हों लड़त हैं का चुनाव? तो हमहू खूब, हाँ, फिर बफड़े। का बताया? हम कहे, हमरो खूब पैसा खर्च करता हमरे भगवती सिंह। भले करा, बता दे, आज कदे जितना लगोगे, उससे ज्यादा लगाओ। हाँ। पैसवा मिले तो दे। बताए, हमरे पास 50 बीडीसी हैं। 50 बीडीसी हैं? हाँ, तो हमहू बताए दिन, सब रातों रात बदले हो जाई हमरे। हाँ, भले करे। हम कहे, हमरे भगवती सिंह पास पैसा बहुत है। ना जान पाओ कि हमें तो लगे बीडीसी काम बाटे। हाँ, एका ना जाने दे। चला, बाकी चला पैसा फिर, लगा, रात भर चला पलट जाए। दिन जाएगी। चला। अब चला जाए। साहेब, साहेब। हाँ। बीडीसी कतो देखाते ना, ना कैसन कीन जाए। तू बस घुमावत आए मोर उमर, इतना कम से कम 70-80 किलो के होइ गया है, और हमार हालत खराब होइ गया। साहेब रुका, हम कहत है जब अगर आप ब्लॉक प्रमुखी लड़ता है, बिना मेहनत करे जान ला आदमी आगे ना बढ़त है। अरे तो इतना मेहनत कर दी कि हम पता लाग ब्लॉक प्रमुखी भए के बाद ओकर बाद पते न चले हमार। अब ओका तू जाना, तोहार पता चले न चले, लेकिन हम पहले बात सुना, देखा। हाँ। अब सारा ध्यान तो हमार बीडीसी के देखे में। हाँ, घुमा तो डाया पूरा गाँव। अरे घुमा जे, जब मिले तो सरवा उ पता नहीं चलता ओका बीडीसी के कहाँ बा। हमका तो लागत है कौनो इकट्ठा तो सबका किडनैप ना कर लेन बीडीसी का। इहो हो सकत है। का पता जौन हो यहाँ का नाम भगवती सिंह, उन्हें ना किडनैप कर ले हैं ना। चला जल्दी हेरा जाए। अब भाई मिले तो भाई मजा आए ना उसे तुरंत। आज एक टाइम है। लेकिन साहेब पहले तू तउआया, तू बात छेड़ा। हाँ। ओकरे बाद हम देखब। ठीक है। ठीक है, चला जाए? ठीक है, हाँ। रुका रहा, कहे चलबे, अबे एक एकल आ गए हमारे। अच्छा। हाँ। जल्दी कह के आवा। कहते भगवती गाड़ू, साहेब, मुनस निकल के पहले तो अपन नाम चेंज करे, भगवती नाम है, तब जी हमसे भगवती गाड़ू निकल गया। हाँ भा। हाँ, एक अपन नाम चेंज करा। कहते एक काम ना कीन जाए। हाँ। तो कहीं कहा तो हम गिराए के मारी, अब तू लगावा गोहार। हाँ। अब गाँव जानते ही आज ही कुछ मनई यार का दू बीडीसी तो आइन जाई हैं। तो? तो और कहीं पकड़ ले हुए। हाँ। हाँ। मतलब, तू चाहता कि हम कहीं कचर की मारा, हम निपुर गए, छेदी सिंह चुनाव निकल जाए। तो हमरे साथे है कि उनके साथे है? आही तोहरे साथे, अब जीते बरे कुछ करे नहीं पड़े तो का। करे के पड़े, मतलब, तू निपोर दे हमका मार के। अरे, इतना ना मारब खुल खल जे, सिर्फ अंदर से पिराए बस। हाँ। सही न रहे। छेदी सिंह के जी चुनाव ने तू जौन काम अरे, इतना ना मारब तो का उठ बैठ ना पउबे। अब चलो, ठीक है। हाँ, साहेब। हाँ। अगुआ सो छेदी पाड़े वो आवत हैं। हाँ हो, आवत तो बाटे। साहेब। हाँ। भगवती गाड़ू, ओ, भगवती सिंह आवत हैं सामने से, वाह। हाँ हो। आवा मुलाकात होए। हाँ, देख लीन जाए इनका। और भगवती सिंह भैया, नमस्कार। नमस्कार, का हो? ठीक है। पैदल चले लाग गया। ए समय बहुत अड़े माहौल गरम है। माहौल गरम है, चुनाव चलता है, गरम रहबे करे। पैसा खर्चा करता है तो गरम न रहे। तो कहा तही चला, कहा तही? बात कर ले। बात कर ले। सुना? जवन लेक हो ले ले पैसा, तू आई जा हमरे छेदी पाड़े के साथे। सुना पहले, बैंक जवन खाली होए भर दे पूरा। बताओ जाए। विदेशों के टिकट वाला दे दे, विदेश जा आराम से मौज कर बे। गर्लफ्रेंड ले जाके एंजॉय करा। हमरे लगे पैसा बा, ठीक है, तोका ले खुद बोला, हम चुनाव लड़त है। साहेब, साहेब। अच्छा। ले ले बैठबे जिन करे। कितना देबे? कितना चाही तो आ जान ले, मुँह बंद कर देब, इतना दे देब। मुँह बंद कर देब, जैसा बोले ओका तू जाने। बताओ कितना चाही पैसा? कैसे मुँह बंद कर देबे मतलब? पैसा से मुँह बंद कर देब तो है। अच्छा। हाँ। कितना मांग जाए? अरे मांग ले, वह सब बांट के जीती ले। सुना? हाँ। 10 लाख है, ऊ, 10 लाख ले ले, 10 लाख। 10 लाख? हाँ। के 10 लाख देवइया है? हाँ, 10 लाख। 10 लाख में ना पटे, 10 लाख में हम ना बैठब। ले ले, उहे खर्चा कर दे, बीडीसी के पीछे। हाँ। जीत के होई। 2 लाख और दे दे, 2 लाख और दे दे। ठीक है। ठीक है? ठीक है, ठीक है। बताओ। चला, ठीक है। चला ठीक है, आपस में नहीं है दिक्कत जिन ला, तू आपन काम कर, हम सब आपन काम करते ही। ठीक है, ठीक, ठीक। हाँ? केस पैदल चलता है, होइ गया था सब के। का पैदल चलता ही? ये गाड़ी ऑटोमेटिक है। का ऑटोमेटिक? ये गाड़ी अगर पकड़ ले ना तो जान ला, हाँ, पैर में जान ला, वो लाग जात पूरा चक्का है, समझे? तू का जाना बैरी गांड कौनी मुँह है, कुछ पता बात होगा? धान के खेत में खादो छीटे के है, जाके छीट दे है शाम कहीं। ढेर कानून न करा करा, जाए काम करा, देखा था चुनाव में विजयी हम। इहे करबे? जा अपन काम करा। काम कैले। बता, बता, सुबेरे सुबेरे मूड खराब के रहा। घर के मैटर है, बीच में ना पड़ा। साहेब, वाह, बीडीसी पहुड़ा बा। साहेब, बीडीसी। हाँ हो। पकड़ा था क्या? चलो। ए, रुक जा, हम पहले पकड़े। हाँ, पहले हम पकड़े, रुक जा। साथे हैं। पहले हम पकड़े। हट जा पहले। पहले हम पकड़े। पहले हम पकड़े यार। पकड़ा यार तू। साहेब, हम हमारे साथे पकड़े। हाँ, पकड़े रहा। आप अखिलेश पैसवा दे, बात भगवती सिंह है, तू रुक जा। हटा तू। पहले हमारे छेदी पांड़े पकड़े हैं यार। तू जानते हैं ना, तू अबे चल। हट जा, बीडीसी हम पकड़े हैं, कह दिन तो। हटा, चला। भाई, मार ये। छेदी पांड़े। तो पैसा दे। साहेब, 2 लाख रुपया। ए, छेदी पांड़े। पैसे मोह मारे के रे। 2 लाख रुपया, 2 लाख रुपया। 3 लाख दे, छेदी पांड़े। पहले भगवती गाड़ी समझा, ओ, भगवती समझाओ पहले तू। ए, नाम सही से ले है। तू इनका पकड़ा, तू इनका पकड़ा। समझ जा। नाम सही से ले है। रुक जा पहले। ए, ते के का वोट देबे बे? हाँ, तो हम बता देते हैं ना। बोली लगवा ले। वोट के का देबे पहले ते? तब चल, चल। वोट, वोट नहीं, मार। रुक जा, हम पकड़े ही। हमसे बात पकड़े। करा। बोला। हाँ। चल रे, कोने में चलता है। हमारा कैंडिडेट है। कैंडिडेट ना, हम, रुक जा, कोने में चल रहे थे। अबे तू जानते ना हमका। हमका वोट बता देते ही। नहीं, का करबे? चल रे। हम ज्यादा पैसा दे। हो अखिलेश तू। चल रे। हम ज्यादा पैसा साथे रहा। चल रे। पैसा दे, पैसा दे। चल रे। पैसा देबे, 5 लाख मुँह बाना। चल, चल, चल। कहाँ ले साहब, टेंशन जिन ले। हाँ, ले चला हो। हट गया तू। चला। तू अबे जान। अरे हट गया। हट गया। हट गया। हमार बीडीसी है। ये हमार बीडीसी है। हट गया ना। देखा था ही। नहीं, घरे पहुँची न पाऊ, बताए दे। पगड़ी बांधा था, बताई। ओए, भगवती सिंह। हट जा, हमार बीडीसी है। हट जा, इनका भगवती। तोरे चश्मा कैसी से पगड़िया बांधित बताई। हमार बीडीसी है। ले, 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 ले। ले चल। यार, कैसे पकड़ा था? का भाबे, त बीडीसी है ना? बीडीसी है ना? बीडीसी हम ना भाई। हाँ। के? बीडीसी हमारे भैया हैं। दे, ता भला का छोड़ा यार। तो मूड खराब हो गया यार। अरे यार, सब बेकार हो गया बा। अरे भाग गए यार तू यार। अरे तो बीडीसी ना, का करबे? चले के रे भैया खीरा। भैया। चला के रे भैया के लगे। यो ना पूछे कहाँ है। अब पता नहीं के भैया के भौजी के लगे ना होए। चला हटा, हटा, भागा, भागा, मारा है यार सब, चला।